अरे यार, नौवा, कौन में नौवा यार, कौन में काटत है बार? ये बांध बांध से लागत है, मारी वारी तो ना। अरे भैया यार, हमार बाल काट दे यार। आओ हो, बैठो दादा, काहे? अरे बाले काटे थी तो बैठे हैं। तो खड़ो। हाँ। कौन कटिंग कटवाई हो? हनी सिंह वाली। हनी सिंह वाला 1000 रुपये पड़ेगा इसकी कटिंग। अरे यार, तो बगल के दुकान में 20 रुपये लेते, तुम यार 1000 बताओ तो यार। कितना, 20 रुपया? हाँ, 20 रुपये बगल में दुकान में। हाँ, हनी सिंह वाला तेरे बाल काट के देखो तो 20 में कहाँ कटती है? अरे चलो काटो। अरे यार, तो वो बोल कटवाओ, काटो, कटवा लो बाबूजी, क्या परेशान ना हो। ए, नटिया टूट यार, नहीं उड़ाओ। काहे मारत हो? काटन ना हो तो थोड़ा तो मारत हो। अबे तो कही था जब काल हनी सिंह वाला कटुइयो बाल। हाँ, हाँ। तो बाबा इधर वो मुँह काहे झटका, तो कहूँ नटे उटे में लग गई, यहाँ तो का हो, कैंची हो, गुच्ची है। तो हिलाओ ना, सही से रहो, वो काटे दी था। अबे पहले पेशाब हम करिए तो भाई। हाँ? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। यार, कहाँ लगावत हो? पाउडर लगाइते हैं। मुँह क्या है यार, धो ना धो यार, ऐसे ही सीधे से यार, जा यार, घिना आदमी हो यार। यार, हाथ धोएगा तभी तो यहाँ हाथ पोछे थे, माटी साफ करते हैं। कुछ पावत हो यार। अरे तो पहले हाथ धो लिया, पोछे नहीं थे। ऊपर हुआ, नहीं तो ऐसे कहीं तो टूट चर दे यार वो। अमेरिका का पानी मंगवा रहा, अमेरिका से। ए, वो जंपिंग कर दी। ना, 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 ना। कर दे दे, तब कटी है। ये बाप रे यार, ये साला ऐसे ना उतरे दे। ए भैया, हेलो। हाँ। यार, हम लोग कटवावा के सामान खड़ा वाला है। अरे बैठो भाई, भैया बैठो, नहीं मैं लगा इंजेक्शन निकाल दी। अरे बाहर काटा भैया। हनी सिंह वाला कटवाई दी, पिचका ज्यादा है। तब देखो यार भैया, कौन बार काटा। ए भैया, सुन लो। अरे इधर आ यार। भाई, कहाँ लगावत भैया? कान में पाउडर लगाई दी। अरे वो तो मैं ना लगा, कहाँ मैं झूठे तुम अरे यार। बना दिया भैया। की पाउडर लगावत हो? अरे यार, हमारी खेती है पाउडर की, देखो ना कहीं पूरा खेत पाउडर आ लगा। हाँ, बड़े उजले मरे पाउडर आ लागत यार। अरे देख के तो देख, छुट देखा है, देखा पाउडर। अरे भाई, तू कहाँ चले, कौन नौवा चोट पैदा बात चला रहा बार बार यार? यही तो यार भैया, बार बार। बैठ। अरे, अरे, रुक ना यार, रुका, मारा डाला था यार, बाहर काटे कटवा के मारा डाला था यार। अबे तो उका पैसा 1000 रुपया ले है, फ्री कहूँ से न जाए देबे, कागज काट, जंपिंग उम्पिंग करके तब जाए देबे। जंपिंग का होत है यार भैया, पहली बार हम सुने। अरे हम लोग जंपिंग का का कहा था, मसाज उसाज जो होता है। अच्छा, ये बताओ, हाँ। ये कौन चीज है, उज्जर उज्जर दिखा दे यार भैया। ये उज्जर उज्जर अमेरिका से मंगवावा है पानी। इनके का रेट लेते हो, ये बताओ। इनका है 1500 रुपया। 1500 रुपया लेते हो? हाँ। एकदम नीक होई जइबे। बहुत एकदम उज्जर है कि का बतावे का। अरे यार, पसीना होके ऊपर छिटका, हमरे अपने जल्दी काटो। अरे यार, मेहनत का 1000 रुपया ऐसे थोड़े ना लेबो, मेहनत करबो तब 1000 लेबो। अरे यार, नौवा, कौन में नौवा यार, कौन में काटत है बार? ये बांध बांध से लागत है, मारी वारी तो ना आज हमका। हनी सिंह के कटिंग काटे जाई थे। हाँ, जल्दी काटो। लेकिन काहे उचकत है? कौन है? अरे बाबा! अरे यार, मोछ काट रहे यार हमार। काटे हन में दी। हनी सिंह के डिजाइन बनाई थन के मोछ काटी थन तुमरे। इससे यार ए भैया, हमें हानि कर दे भैया, हमका बहुत बस यार, यार, भैया। भैया लोग। रुको यार। अभी 1000 रुपया लो, फ्री के जाए तो वैसे ना मेहनत के लेबै। हाय रे बप्पा, मार डारो यार, कहाँ का डारो यार भैया, को बने थे बने मार डारो एकदम भैया। अरे मारा ना है भैया, क्या उसके नींद आएगा ना, पूछो कत्ता आनंद का आएगा ना भैया? नींद आएगा ना बहुत। नींद आएगा ना, हम जान तो हूँ एकदम लुल्ल कर दियो सबका। बैठो, ये कैसे, ये, इसकी जो गया तो कटा। अबे यार, चप्पल सुन रहा होता यार, शीशा लेके आओ, शीशा। वीआईपी शीशा होए बा, देख ले बढ़िया से, फिर देख ये ले। सब क्या देखना पड़ रहा है? ए भैया, अगर ओके बन गा, रात चल, ला, पैसा ला, 1000 निकाल। ये काम निकाल। ऑनलाइन दे दी। ऑनलाइन? तो ठीक है, कर दियो। बढ़िया से कट गया है ना? और बाबूजी बैठो। बढ़िया, हम जाए थे घरे, हाँ। घरे जब पहुना आए हैं, हम चली थे बाहर नहीं कर। अरे बाबूजी आए हो। नहीं, नहीं भैया, नहीं। सलमान खान वाला कटिंग काट। नहीं, हम ना कुछ करबै, हम जाए थे घरे। ससुरारे जाके रहे, बस चले जी, वैसे भैया अपना बनवाए। जाओ ना बनवाओ, जाओ। दाढ़ी कोई बनावा दे यार, कोई दूसरे जब चू ले लेता, तुम ईमन दाढ़ी बनाओ यार। पूछो कत्ता बढ़िया कटिंग काटा, पूछो। जाके मार मार बेहोश कर दिया, ओके दाढ़ी तो नहीं बनावे यार। अरे हो बड़कू, या भैया, या। बैठो यार। बार ना, ना, तुम अरे यार, उनसे बात करो, उससे ना बात करो, तो तुम्हारा हाथ ना कटेगा। अब 1000 रुपया लिए थे, 1000 वाला काम ना करके तो वैसे दे 1000 रुपया हमका। हनी सिंह कटिंग में देखो, आधा मोछ। कहाँ हनी सिंह का देखो यार, आधा मोछ यार काट दिया, हाँ, तो आधा बार यार देखो बना। वो हमारा स्टाइल है काटने का। स्टाइल नहीं है, चुपचाप बैठ जा यार, नहीं होए। ए, लाओ, अरे यार, ना जाए, फिटकरी ना है, ना, नहीं मारे तो जाओ तुम। बड़ा गाड़ी दुका जाओ। अरे यार, फिटकरी भूल गया, लगा फिटकरी। हाँ यार, तुम्हारा मुहासा ज्यादा निकला हुआ है। आराम से लग जाओ। आराम से। ए यार, मार, और कुछ बचा है? बैगन। क्रीमिया ना लगाए रहो तुम। हाँ? क्रीमिया। क्रीम? हाँ, अभी क्रीमिया ना लगाए रहा है। लगा फटाफट। ये चाइना का माल है, खुशबू मरी है, जितने लगे वो अच्छे खुशबू ही है। रुको यार, इनकी बात है, वो ऐसा तो कहा ना लगा कि भगाए तो ना चाहिए। हम 1000 रुपया लिया है। भैया, झाड़ दो। आराम से उठा। अच्छा, 1000 रुपया लिया, फिर तो हाँ, चल, छोड़। छोड़ दो, दिमाग ना कर, चल। जैसे एक कस्टमर मिला 1000 के, कस्टमर ऐसे का बढ़िया सलमान खान और अजय देवगन बनाई भेजी। हाँ?